का रे मोटकी पतोहिया, ए ललकी पतोहिया, हे हमार बतिया सुन, खाना बनावत नीक लागत है नहीं? अरे जब हम तनन के उमर के रहेन ना, त दिना भर चुल्हिया के बैठी रहत रहेन, दिना भर कुर्छी भर खवैया रहीन, लेकिन का करी, चुल्हिया के बैठे बैठे आदत परी गए, आ बनाई ढारत रहेन, पूरा खाना बनाई ढारत रहेन। का मुँह बाय के ताकत है, सही त बोलित बाटे सही। हमें खाब बनाइब इतना नीक लागत रहा, इतना नीक लागत रहा कि अब का बताई रे पतोहिए। हाँ, हमरे जमाना में त गैसवो नहीं रहा, चूल्हा के बैठा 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 हथवा गोड़वा ढुअठी जात रहा, ढुअठ मुँहो ढुअठी जात रहा, लेकिन तब बनौते रही जात रहेन खनवा। काहे कि खवैया कुर्छी भर रही न करैया या का नहीं, अकेले हम करत रहेन अकेले। त ई कुल हम्मन के काहे सुनावत ही सासू अम्मा? हम्मन के काहे सुनावत हयू? आय? काहे सुनाइत बाटे? यही के नाते सुनाइत बाटे कि तोहरे लोग तनिक भर खाना बनावे में तीन तीन जनी लपटियान रहत हयू, आ तब अंग अंग तोहरे लोगन के पिरात बाटे, यस नहीं तोहरे लोगन के जांगर रही ग बाटे। हाँ, हमरे जमाना में होती जे ढेबरी बारी के खाब बनावे के परत ना, तब पता चलत, तब पता चलत कष्ट के का कहत हीन। इतना इतना कष्ट काटे हैं त लइकन जियाए पाए हैं। आ तोहरे लोग जेतना मिलत बैठा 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 खाए के, काहे जाए कमाई के, वतने तोहरे लोगनी के मटकत हियो। चरबी चढ़ा बाटे, चरबी और कुछ नाई। ज्यादा दूर ना जाओ, हेन्हे ताक लियो, हेन्हे, इनके त मुँह हमेशा फूला रहत है, जैसे ई लागत है गुब्बारा, और लाल लाल गुब्बारा। आ नहीं ताऊ, जब हुआ था तब मुँह फुलाए रहत ही मोटका दराव। जैसे लागत हमरे जमाना में मनइये खनवे न खात रहीन, पेटवा धोए रहत रहीन, दिन औरतिया धोए रहत रहीन। हाँ। ताकी हम ताकी। अब ये ऐसा तकिया हम कचकुचवा निहाई थी, जैसे ई लागत है अब लील ली है, लील दरिए। मने का हो पतोह रानी, अब का कई दिहन हम, काहे ऐसे ताकत ही घूरत ही? ये सासू अम्मा, हम तुमसे बोले नाई चाहित बाटे, त तुहू चिपाई मारी के किनारे परी रहो, परी। कवन जरूरी बाटे, कवन जरूरी बाटे हमरे मुँहे लागे का? हम तोहरे मुँहे नाई लागी था मोटकी, मने आपन आपा बीती बताइत बाटे कि केस केस कष्ट किया बाटेन, तब तन्हन के जियाए खियाए पाए बाटेन, लड़कन के जियाए खियाए पाए बाटेन। हाँ, बस तू ही कष्ट किया, यू हमार माई दादा कहाँ कष्ट किहिन है? दुनिया में तो मनई ही कहाँ मैं अपने लड़कन बच्चन के पाले खातिर कष्ट किहिन है? तू ही खाली कष्ट किही है, तू ही माई हुआ खाली दुनिया में के अपने लड़कन के, बाकी दुनिया में कहाँ माई बाप है इने? गजब बेइज्जती बाटे, ई मोटकी से त क्यों बाती में न जीत पाई, लेकिन हाँ मोटकऊ, कबौ न कबौ जरूर तुहे हराइब, कबौ न कबौ। गजब है बहिनी लोग, भैया लोग, ई मोटकी से त बतिये करब हमेशा बेकारे रहत है, कबौ कबौ जब जीते दिया अपने बाती में हम्मे। ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, आ वीडियो के लाइक कर दियो, आ वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करेव। 25 तारीख तक के आप सबके रेगुलर वीडियो मिले लागी। का रे मोटकी, तोका खबा बनत नाई नीक लागत है, तनिका नीक नाई लागत है? अरे, नीक लागे चाहे ना लागे सासू अम्मा, बनावे त परबई करी, बना बनावा त नाई मिली जाई खाए के। जतना मनई खवैया इन हमरे ना बनाई ना खाई, त सबका भूखे मारी। ऐसे बढ़िया बाटे भले जरित मरित बाटे चूल्ही के, बनाई ढारी था, बनाई खनवा, केहू न शिकायत कराई बिना। चला अच्छा बाटे, हम त सोचत रहन अपने बिटियन का कह देबे एक आध काम कराई ली है, लेकिन तोहरे ई लोग जब कह ढारत है त कवन जरूरी बाटे। अंधेरे मरे मेहमान हुए, आए बाटी नइहरे, कहाँ कई जिंदगिया भर यहीं रही है कि नाई रे मोटकी? ते का बोलबे, ते तो हइये है ममता कई मूरत महान एकदम, ते का बोलबे मोटकी? ए सासू अम्मा, सासू अम्मा, बिच्छी का मंत्र नाई जानत हयू, आ साँपे के बिल में उंगली डारत हयू। अब्बई जान ही जाई, जान तोहार कवन दुर्दशा हुई। ये दादा, जा हम साँपे के बिल में उंगली डारी तो बाटे ना बच्चा, त तू साँपा का मंत्रवा जानी जाना गिनिया। अरे देख, हमरे बतिया का बुरा ना माने, जानत है तोरे ससुरिया का मजाक करे के आदत बाटे। चल चल, पीस ते पीस किनारे। हाँ, तहु रे मोटकी, छोलते नहीं मटरवा, छोलते नहीं, आ मशरूमवा काट ले, अब बनाई ढेर नीकी काय, नीक के तरकारी बनाए। हाँ, बनाइब काहे नहीं, घर का काम करत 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 हाथ गोड़ तक खियाई जात है, लेकिन नाव निशानिया का नहीं हुआ त बाटे। खाई ली है, पिछवाड़ा में हाथ पोछ ली है, या किनारे होई जाई है। देख, हे मोटकी, देख हमार बतिया सुन, घुघटाही आई गई पिछवा तोरे, जते नहीं कमा के पइबे ना, तब दे दे घुघटाही कैले घुघटाही, तोरे लगे तो ऑप्शन है, को ऑप्शन बाटे, चाहे जवन करे, चाहे गोड़ फैलाई कई सूत, आ चाहे काम करे। का बा ललका जीजी, का बा, का बात चलत है, का बात चलत है काव? बूढ़ा सठियाई गा बाटी, बात के बतंगड़ बनावत हई, आ बड़की जीजी के भड़कावत हई। अब जा जद्दे बात सुने के पाई जइहें बड़की जीजी के मुँहे ना, तो वही लागे शांत होई जइहें, शांत, सलहंत होई जइहें वही लागे। अच्छा रे जाए ललका जीजी, बूढ़ा के बाती पे इतना गौर करही के नहीं चाही, यही के नाते तब, यही के नाते हम त्याग वाग दिया बाटेन। हाँ, का त्याग दिए रे? यह है कि बूढ़ा के बात सुने, नंद के बात सुने, अब फालतू में मुंह फुलावे, नाक फुलावे, दिमाग खराब करे, ई बेकार बात बाटे। जौने मनइन से न कौनो लोग, काहे रोवत हयो? हाँ, माई लोग फिर से कुछ कहि दिहीं का तोहरे लोगनी का? आइ गइन, आइ गइन सबेरे सबेरे जियरा खाए हमार। हाँ, इनके लोग तो और परेशान किए हइन। माई लोग कम रही परेशान करे खातिर कि एनहू लोग परेशान कइ के पैक दियत हइन। चुप जा रे मटकी, चुप जा, तोका तो लड़िकन से बतुआई नहीं आवत बाटे। पता नहीं कैसे अपने लड़िकन से तो बतुआत है। का भा बाबू, का भा, काहे रोवत हयो? बतावा काहे रोवत हयो? नानी। जैसे बसंती हई, वैसे उनके लड़िकवा बाटे। एकदम कलाबाज, एकदम कलाबाज, मक्कर देखावत है। भतार काटा, हम कलाबाज बाटेन, हम मक्कर ही बाटेन। हो लिया, केस कहत हई तड़ा तड़, तड़ा तड़। चुपाई जा, चुपाई जा, ना ढेर बोल। कही ता घुघुटा, अब हंसबू ना, तब दूधे का बाल्टी सबे तुहे नहुआई बब्बई जुनिए। जानियो? हाँ, इतना अधिकार तो हइया बाटे। हाँ, नलधा कड़ाही बहत है दूधवा की, दूधवा से नहुआईबू। जा बुढ़ऊ, जा, कहिया अक्किल होई तोहरे कहिया। अब चारे रोज के जिंदगी तार बचा बाटे, चारे रोज के, तब तोहरे अक्किल नहीं होई, हैं? अब त सुधरी जा। अच्छा रे जाए, तन्हन के भाषण सुनत सुनत त हम परेशान होई जाबे। अम्मनी के भाषण सुनत सुनत तू नहीं परेशान होबू, बल्कि तार सुबेरे सुबेरे का परपंच सुनत सुनत हमरे जरूर बौराई जाबे हमरे। हाँ बोला पूत, बोला, काहे रोवत है बच्चा, काहे रोवत है, बोला। चाय रोटी खाबै नानी, चाय रोटी। हाँ नानी, हाँ नानी, हमहू चाय रोटी खाबै नानी, हमहू चाय रोटी खाबै। या कान तुतुरु लोग, दहिजरू के नाती लोग, दहिजरू के दमाद लोग, दहिजरू के पूत लोग, तोहरे लोगन के जो चाय रोटी खाए के रहा, त इतना कला देखावे का जरूरत बाटे? सही कहती पतोहिया, नौटंकीबाज त हइया हो माई घतन अपने। यह लियो, अब भौजइये नहीं, अब माई त कहि दिही का हमरे लड़िकन के नौटंकीबाज। का करी, जियरा खाया रहिन, चाय रोटी दिया, चाय रोटी दिया, त कहाँ से पैदा कइ के लाइ के दी चाय रोटी इनके लोगन के? यही के नाते बइलाई दियन, कहेन जाओ नानी का करिया जा खाओ, हमार ना करिया जा खाओ। हाँ, नहीं ताऊ। चलो, अच्छा बाटे कि हमरे नैहरे में बाटेन। हाँ, मामी लगे, नानी लगे बइलाई के हमन के छुट्टी मिली जात है। अगर ससुरारी होतेन, त नंद लगे बइलौते, दादी लगे इनके बइलौतेन ना, त वापिस लाइके हमन के कपरिया पे छोड़ी जाती। भाई ताऊ दीदी, नैहरे का मजा कुछ और बाटे। हाँ। हाँ? दिया अब चाय रोटी मांगत है, देती नहीं? अच्छा रे पतोहिया, हम पैदा करे जाई, हम का चाय रोटी लाई के दी? अरे त नतिया मांगत बाटे त देती नहीं? देबू नहीं त नतियन का पेटवा कैसे भरी? कैसे भरी नतियन का पेटवा? हाँ? सही है बड़की जीजी, पेटवा नहीं भरी त घरा दुआरवा छिछिया लेदर कैसे करी है? कही त बाटे तोहरे लोग बहुत बोलत है, तोहरे लोगन का अब्बे जबान पकड़ पकड़ खींच खींच लेबे। जिभिया बहुत बड़ बड़ गया है तोहरे लोगन का। हम कैसे दी, जब चूल्हा चौका तोहरे बैठी बाटे हो, तोहरे बनावत हो करत हो, तो हम कैसे चाय रोटी दी? देता नहीं लड़कवन के, देता नहीं बनाए हुआ था। देखत नहीं हो, हमरा मुँह पे लिखा बाटे पागल बेवकूफ। हाँ, खाना पानी छोड़ी के चाय रोटी बनाइबे यह दुनिया। देख मटकी, नहीं बनाए बाटे त बाजत का है रे, बाजत का है? सीधे सीधे बोल दे, नहीं बनाए हैं। तोहरे आँख नहीं बाटे, बिलगात नहीं है तोहरे। हाँ, बनाए हैं इनकी नहीं बनानी ही, सुबेरे सूती आयु, आ सूते सूते ही परपंच गड़ा था सुबेरे से। जरिए जाए, ना कुछ लियनी है, ना कुछ दियनी है, तब हमारी का यही बेइज्जती होनी है। जे हमार बड़की जीजी जियो, जो ऐसे तू जवाब देबू तड़ातड़ तड़ातड़ ना, तो होई जाई बूढ़ा का बोलती बंद, आ हमन का काम होई दनादन।